ए पतोहू, साफ सफाई कई दे, बहनिया आवता, कहे इनकरे घर में साफई सफाई नाई ने। का माई, ई कुल का करत हऊ? हम कई लेबे, रहई दे। अरे कई लेबू, कितना तू कई लेबू? इतना बड़ा घर बा, पोछत पोछत त झुराई जाबू। कहत ही ने, आज हमार बड़की दीदी और तहार मौसी। अरे राम रे, ओन त हबल हबल करत ही ना, गुस्सा ही लगत हमारे। और ई क्या करत है तई? अचार बनावे जात ही, मुरई तोहे बहुत पसंद बा ना। हाँ, ये मुरई खाई खाई पादा, ठंडी भर गन्हवावा, तबई त कही थे काऊ अपक फुटता। और सुन, एका न मौसी से दूरै रखे, नहीं खाई खाई ने ओ चर चर मरिही, हमरे गोड़वरिये सोइही आइ के, बहिन, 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 बहिन कह के मरिही, एकदम बेधिन यही, जानू। तब एक काम करी का, जब चली जाई तब बनाई। हाँ, अबे नुनवाई धई दे। ठीक बा, हाय है, तो खाना वाना का बनाई? अब खाना वाना चाहे जौन बनाए, काट ओट को नहीं जिन देहे ई कुल। ठीक बा, हाय। हाँ, न करिवा नून, न ई, न सोधी हर्रई, न कुछ, ई कुल चीजें से उन्हें दूर रखे, बहुत गैस बनावत उनकरे पेटे में। चला ठीक बाटे, त जाई हम खाना वाना बनाई ले कुछ। हाँ, जा, खूब नीक के खाना पीना बनाई ले। ठीक बा। हाँ, कौनो काम धंधा हो बताओ, हमहू कई ले, घरे के साफ सफाई कई ना आवा। ठीक बा। कुल रूम में पोछा सोछा मार ला, नहीं कहीं गन्हाता। अब देखा लागत है इन्हें, अब तक ते में हम चिन्हाता ही ना आई रहे, अब चमकई ले। क्यों रे? क्यों रे? आज जाऊंगी बिट्टी किधर, जाती हूँ, देखती हूँ उसका घर दुआर कैसा है। वैसे भी यहाँ झोपड़ी में रह रह के ना जीव कंटाल गया अब एकदम। जाएंगे तो दो चार दिन बैठ के खाएगी, उधर से झोला लेके जाऊंगा, झोला लेके नहीं जाऊंगी। भले मैं बम्बई में बर्तन मांजती हूँ घरे घरे और रोज झोपड़ी में रहती हूँ, लेकिन जनवाऊंगी मैं बहुत बड़वारे घर के हूँ। और क्या, मैं पर्स ले लेती हूँ अपना, टांग लूंगी, मोबाइल लेके जाऊंगी मस्त से, और उसके इधर ठाट लगाऊंगी खूब। देखती हूँ उसका घर दुआर कैसा है, बना है कि नहीं बना है। अब मस्त लग रहे हैं। जा रही हूँ, उसका हालचाल लेगी। वैसे भी बोलती, "दीदी कभी आती नहीं हूँ, कभी नहीं आती हूँ।" मैं तो चैन वैन पहन के जाएगी, दिखाएगी, जलन होएगी उसको। मोबाइल ले लूँ। हाँ, 2:30 बज गया, जाते जाते 3 बज जाएगा। जाए दे, मोबाइल पर्स में क्यों लगाऊं, इधर ही लगा लेती हूँ, जौने देखा ही फैशन में जाएगी कि भले वो मेरे से छोटी है, लेकिन वो ऐसा थोड़ी न चलेगी, फिटफट पे रहेगी। वो तो सीधे पल्ला मारती होएगी, उसकी बहू भी आ गई है, नाते तेरुआ हो गए हैं। चलो चलती हूँ, मस्त से ऐसे स्टाइल मारेगी कि जानेगी कि बम्बई से आ रही है क्या रे, देखेगी, बोलेगी कि या हाँ दीदी, हमसे बुढ़ापा है तभी भी फिट फट है। और अपुआ गवरवन की नहीं रहती है, अब हाँ ऐसे गवरवन के नहीं थोड़ा रहे। अब जा रही हूँ, अब मोबाइल हाथे में ले लेती। मीठा फीठा नहीं लूँगी, काहे के लिए 200-400 खर्चा करूँ, एक तो इतना दूर जाना है। मैं तो चली, ऐसे जाऊँगी मटक मटक के कि उनकी शाइनिंग दिखाऊँगी, हाँ, बड़े घर से हूँ मैं, बम्बई रहती हूँ। उसको क्या लगता है मैं गरीब घरे हूँ? पहले थी गरीब, अभी नहीं हूँ। अरे बाप रे, बाप रे, कितना ज्यादा पेड़ू फरा है। ये तो मैं जाते समय पे ना एक बोरा तोड़ लूंगी। आई हो मैया, ये किसका गाड़ी है? लगता है इसको रड़वा का गाड़ी हो गई क्या? बाप रे बाप, ई तो रोली जौनपुरिया लिखा बा। ई लागत है इही रड़वा क होई। अब का इतना गाड़ी, चार चार पाँच पाँच बुलेट, ई तो रड़वा हमहू से बड़ी हो गई। तब इसके आगे क्या मैं शाइनिंग मारूंगी? बाप रे, तो करोड़ों की मालकिन हो गई है। लगता है बंगला भी इतना बड़ा बनवाई ली है। चली देखी घर में क्या क्या है। अरे बाप रे, कब देख के हम पगला गए कि ठोकर लग जा रहा है। बाबा, बाबा, अरे बाप रे, बाइक भी, बुलेट भी। अरे बाप रे, इससे मांगेगी एक, मेरो को भी दे दे, हमरे बेटवा के गाड़ी भी नाई ने। अरे का करी, हम इतना देख के पगला गए करके हमरे भोजपुरी आवाज आवे लाग। सरवा, का एकरे आगे इंग्लिश छाँटब। ई त रड़कटवा हमहू से बड़ी होई गई, अब कौनो देखातउ नाहीं है। घर त इहे है। हे मेहरारू, हे, हे बच्ची, हियाँ आओ। इससे पूछूं। का बा दादी? का रे बेटा, ये किसका घर है? ई तो हमारे दादी के घर है। दादी के क्या नाम है तुम्हारा? रोली। हाँ, हाँ, रोली। उ रोली ना हमार बहिन हईन। अच्छा दादी, नमस्ते। हाँ, जा बोला लिया अपने दादी के। ठीक बा। हे दादी, दादी। उनकर नात है तू? हाँ, उनको बोला लिया। हाँ, बुलाओ, बुलाओ, बुलाओ बेटा। बहुत अच्छा लड़का है, संस्कारी है, पैर छू लिया। अरे दीदी, आ गए। अरे रोली, तू? हाँ। इतना कैसे मेटी हो गई तू? क्यों रे? मेटी? हाँ, इससे पतली थी तू, इतनी मोटी कैसे फैल गई? हाँ, होइ गए। अब का पतोह तो आइ गई हइन, खियावत हइन, दिन रात सेवा करत हइन, मोटाइ गए। अच्छा। ये कौन लुगरी फुगरी पहन लेती है एकदम भगवा कलर? ये तो जैसे जोगी लोग पहनते हैं। का करे, बुढ़ाई देंगे, राम ही राम न जपै बा। अरे का राम राम जपबू, तोहसे बड़ी है हम। देखत हूँ इतना बढ़िया साड़ी 2-2, 3-3 हजार का पहनती हैं, और तू तो देखत हूँ लुगरी पुगरी क्या टांग ले हो मंगतिनियन की नाई। चल दीदी, लियाई होबे, देहे पहिन लेबई। अरे लाई तो नहीं हूँ, घर पे रखी हूँ बहुत सारा, लेकिन ये दो दो टिकुला क्यों इतना बड़ा लगाती है तू? अरे वैसे ही अब लगाई, पतोहिए लगाई देथिन बार और झारत की। ए, तो इतना बड़ा? हाँ, बुढ़ाई देंगे, अब का करब, नान नान लगाउब, बिटिहनी यही क्या? बाप रे बाप, हम तो देखो इतना छोटे से लगाती हूँ, मेरी बहू लगाती है। हाँ, बोलती तई दीदी लवंडी है भाई, जहाँ चलत होबे, चार जने गिरत होइहीं। अरे, सब का कही, डगरिया में आवत कही आँख मारत रहन लवंडा है, लेकिन हम कहे बुढ़ा गए ही, इन्हन के शर्माऊ ना लागता। मिठाई लेवे जात रहे, तोर कसम बिट्टी, लेवे ना गए। उ मिठाइया वाला खुद ही अपने आप, हम पूछबो ना के कैसे बा, तब बोलावत रहा, हम भागे डर के मारा। उ बर्रई लाग होए सिड़वा में, वो यहाँ कई बिन दीदी बोलावत होए। हाँ। और ई का नकली सकली काने में तई पहने थे? इतना भगवान देहे हन तोरे, बंगला, गाड़ी, चच्चट ले ले है, और नकली झुलाए के टहरत है। हाँ, अब गाड़ी घोड़ा होई गवा बाटे। अबे आज गहन एक और चार चक्का लियावई। आग ले आगे जाए चार चक्का, वही हाल बा कि काने निकुरा गटाई है यही ने, चार चक्का धाई के खाली दुआरे देखबू। बाप शोभा। का केतना लटकाई ले ई काने गटाई में, पतोहिए के रखे है, कुल देहे है, वही धरे बाटई। चल पानी ओनी पी बैठ के। देखा, या चैन वाला सोने के। अरे वाह दीदी, कैसी मांगे रहे? मांगे थोड़ा है, हमार बेटवा पतोह बनवाए हैं, ने देखा चैन पहने है। हाँ। तब का? हम ही दे रहे दीदी, बुरा जिन मानू, ई हम ही दे रहे। त तू दे रहू 10 रुपया वाला थोड़ा हवे। 10 रुपया वाला ना, जौन हम दे रहे। हट, हाथ जिन लगाए हमरे चैन के। हाँ, हमहिन दई दे, आज हमहिन के ढेंगलावत ये हइन। देहे रहिन, बड़ी देनदार। अपुआ पहिनिन नहीं पावत हइन, नकली झुलाए हैं। अरे बाप रे। हमई दई हैं। तो चल पानी उनी पीवे के पी ले रे बजरिया में, लड़किया बोलावत रहत, पानी उनी ना पिए। अरे वो पानी फानी कौन पीते हैं? हमको बिसलरी चाहिए, बिसलरी पीती हूँ। अच्छा। फेंटर के। फेंटर का? हाँ। फेंटर ना, फिल्टर होत है। हाँ, उहई, जवन हमार पतोहियन लगाए लगाए धरे हैं डब्बा के नहीं, उहम से पनिया उठाए के निकारत है। RO machine. आवा, आवा, हमरे लगा बा, आवा, चला। चला। पानी पियाई तो, आवा। बाप रे बाप, इतना मोटा एक कोल्हू भई बाटै बाबा, और हमर से डबल चीर देत होई जाए। एकर अड़वा के गरीबे घरे करा रहा, तबो कन्नी के हंस महारानी होई गई। ई तो हमहू से बड़वार होई गई, एका का शाइनिंग मार के देखाउब हम। अरे बाप रे, बाप रे, ये सब क्या कर रहे हो तुम लोग? घिस रहे हो, ऐसा ऐसा सब गंदगी फैला रहे हो। जाओ तुम लोग अपने अपने घर पे, चले जाओ यहाँ से। ये सब पता नहीं क्या कर रहे हैं, पूरा गंदगी फैला के रख दिए हैं, बैठने लायक भी नहीं छोड़े हैं। कहाँ मनई पानी पिएगा? बाप रे बाप, छी। अरे मौसी, पा लागी। खुश रहो, खुश रहो। दुल्हन बहुत अच्छी हो तुम तो। देखा, मेरी बहन तो तुमको भी चूड़ी नहीं पहनाई। अरे घरे में का चूड़ी भर भर पहनी, एक एक कंगन पहने, इतना बहुत बा है। ये भगवान, मेरी बहू इतना इतना चूड़ी पहनती है और तुम्हारी सास मानती नहीं क्या तुमको? तोहरे बहिन अहिन न, समझाउतू ना। हाँ, वो तो कंटाइन है, अपने आगे किसको जोड़ती है, अपना देखो ठाट लगाती है, फैल गई है, खा खा के मेटकी हो गई है। क्यों इतना खिलाती हूँ उसको? अरे मौसी, अब बुढ़ाई शरीर है, वो फैलही न। अरे वो तो मेरे से भी ज्यादा डब्बा हो गई है। आ तू कहाँ मॉडर्न और ओन कहाँ गाँव में रहे वाली। हाँ, इतना इतना भात खाती होएगी। हाँ, तोहसे बाप रे बाप रे, क्या बनाई हो बहू? आज बनाए रहे निमोना। नमोना? ये भगवान, नमोना किसको बोलते हैं? मटर को पीस के उसी का सब्जी बनाते हैं, उसी को निमोना बोलते हैं। अच्छा। बाप रे बाप। और क्या? चावल रोटी। और? बस। अच्छा, बस? हाँ। जाओ, अपने सास को भेजो, मैं उसको बोलती है कुछ अच्छा बनाने के लिए। ये कौन निमोना भात रोटी खाएगा? रोज रोज तो वही अपने घर पे खाए खा के जी ऊब गया है। इसकी इधर आई कुछ अच्छा फरमाएगी कि इसको कहाँ से इतना पैसा आता है? कहो बिट्टी, क्या बनाओगी? कुछ खिलाओ अच्छा। खाना बन गयो अब दीदी। अरे, वो तो बहुत बोल रही है, क्या नमोना नमोना क्या होता है? निमोना बनाब मटर एक पीस के। अरे, वो सब छोड़ो, तुमको तो पता है मैं क्या खाती हूँ ना। हाँ, भुलाई गयो का? हमरे संगे जाए जे करे मुँह खोटत रहू है, एक बार गड़ही में गोड़ भक्कस चला गई, चली गयो पानी पिए लागू, पौड़ई आवत रहा बचाए। हऊ त हमरे बहिन जना विदेश से आई हऊ। अरे, तो तब के जमाना में, अब के जमाना में फर्क है कि नहीं? हाँ, 4 साल से भोपाल रहे लाग हऊ, भुलाई गई हऊ कुल चीज। अरे, तभी खाती थी रे, अभी नहीं खाती हूँ। अभी तो तुझे पता है ना मुझे क्या चाहिए? रोज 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 मटन चाहिए, मटन। अच्छा, तो बनवाए देता ही दीदी, मटन खाबू तो ऐसे बोला ना। भाकरी नहीं मिलता है? अरे, तो बम्बई थोड़ा हुआ भाकरी, बनाई देता ही हमने चावल का आटा पीस के। हाँ, बना दो, लेकिन पतला पतला बनाना, मोटा मोटा मत बनाना। बनाई देना, हम पीस के दे देता ही, चूल्हा हवा बार देता ही, चला तू बनाई ले फट से। नहीं, कैसा भी बनाई देगी, खा लूंगी मैं, मोटा चाहे पतला जाने दे। मैं बनाना पड़ेगा तो मैं कुछ भी खा लूंगी। और ये दी बिट्टी, वो जो पड़ोसिन थी पतली सी सुकड़ी सी, वो है कि मर गई? अब है मर जाई? है? और का, अबे जियत तो ओकरे टीबी भरा, घोंघा मोंघा खाई ठीक होई गई कि। अच्छा। मेघा ओघा बारिश में कुल मेघा कूदई, दौड़ दौड़ पकड़ाई। अरे। उनकरे एक ठे बेटवा बा बंटी, कूद कूद मेघवा दुअरवा से हमरे पकड़ के लई जात रहा। उसको बेटा भी हो गया? हाँ, बेटा भी हो गया, बहुत मस्त बेटवा बा की। और तुम्हारी बहू के लड़का हो गया, बस करो, बंद कर दो। क्या जरूरत है? कैसे बंद कर दे दीदी? जब ले चार लाठी न होई ही, एक लाठी कवन लाठी? अरे बाप रे बाप। जौने झगड़ा झंझट हो, चारों मिला कूद पड़े की। हाँ, सही कहत हऊ। और हमरे तो बहू के लड़किया ना होता है, एकदम बाज ठाट बाटे। हाँ। कजनी कहाँ से लियाई है। आई गयो न उही पे। हाँ। भोपाल वाला बात। अरे भोपाल वाला छोड़, हम कहत है हमरे तोरे बीच में रहे तो चलत है, चाहे अपन भाषा का भुलाए जाबे क्या? उधर गई तो क्या भूल गई? हाँ, तब का टिपिर टिपिर करत हूँ। गउँवा के भसवा अच्छा लागत है बोले में। जब से इधर आई थी ना, सब लोग बोलते थे, "अरे, 4 दिन के चाँदनी, फिर अनिहारा पाख।" 2 दिन के लिए बम्बई गई तो खड़ी हिंदी छाँटने लगी। इससे अच्छा हम तुम्हारे साथ तो बोल सकती हूँ भोजपुरी। हाँ। हाँ, वो लोग को दिखाने का था, अन पड़ोसी के जलाने का। चला, चला, घर और दिखाई दीदी, देख ला। अरे, घर का देखब, तोहार घर देख के तिही आत्मा फट जाता हमारा। क्या फट जाता? मतलब दिल खुश होई गवा। हाँ, दिल खुश हो जाता। वैसे बनवाए है। कन्नी कितना पैसा बा रानी के, देखा तो मार पलाई सलाई वो करे। बिट्टी, ये सब क्या करा रही है तू? अरे, ई मंगाए है इटली से। इडली? हाँ। तो उसमें डोसा भी बना सकती हो। इडली मंगाई हो तो उसमें डोसा भी बना सकती हो। अरे, ऊ इटली डोसा नाय। हाँ। इटली देश है जवन ऊ, फ्रांस, इटली। अच्छा। हाँ, वहीं से मेरे घर पे तो दरवाजा लगा है, पता है, दुबई से आया है। ओ, दुबई से? तब का। बढ़िया बाटई है। एक बेटा मेरा सऊदी रहता है, एक बेटा दुबई रहता है। अब मनसेधू तो जानते हो कौनो दुबई में डूब गया होगा तब तो। नहीं, वहाँ पनिया ही नहीं बा, कौ डूबी ही। ओह, सही बात है। सऊदी रहते हैं, पासपोर्ट बना होए तब तक? हाँ, राशन कार्ड बना है मेरा। अरे, ले राशन कार्ड हुई तक कतिये बे। राशन कार्ड, राशन ले जा तू, हम सब तो ना लेत, हम सब जनरल माई थे ना। हाँ, तोहर सबके जंगल में घर बा ना, नहीं मिलेगा कुछ भी। जंगल ना, जनरल, हम सब जनरल में, सामान्य में आई थे, ओबीसी में ना आई। जंगरल खोबा चाहे भंगरल खोबा, उ कुल छोड़ा। अब आई है तो कुछ खियौबू पियौबू? हाँ, लगता ही बा दुबई सऊदी में सब रहत है। बोलिए से दीदी अच्छा लागता। चला कुछ खियाई, अंदरवा चलबू तब न, तू तो सरवा में बैठी हऊ। चला घर और देखा, अंदर रूम वूम बनवाए है। तू तो आए रहू तब इतना ना आए रहा घर दुआर। हाँ, तब तो एक ही मड़ई था तेरे पास। सड़म्फा से मिल ला, हाल चाल लई ले, उनहु टीबी ठीक होई गवा बा। अरे टीबी? तो टीबी भरा तब घोंघा मोंघा मेघा खात रहीन। अरे टीवी मैं देखती ही नहीं, मोबाइल देखती हूँ। अभी तो मोबाइल का जमाना है, टीवी कौन देखता है? हाँ, ठीक बा, जा जिन देखा टीवी, चला। उससे जाके मिलना है मुझे, उससे बहुत दिन हो गए मिलके। हाँ, जब मिल लिहू। हाँ। अरे तो चलबू तब नहीं ऐसे उठबू। अरे तो तुम जाओ ना। ठीक बा, बैठे तब तू। जाओ बनवाओ। पानी उनी दे दुलहिन दीदी के। पानी वानी का पियब, तोहार त घर दुआर देख के हमार करेजा जरता। इका नहीं काव लगवावत चिक्कन चिक्कन मार दरवाजा फरवाजा। इन्हन मनइयो ना सुनत हन, कहत है जा घरे भाग जात जात, डराते नाई, ढीठ बाहन। बंद कर तन मिस्त्री तो और जाई नहीं सकते हो ठंडी पाला में, जा मेहरारू के लगे सोवत जा। यहाँ का आ गया हाथ का जाड़ा पाला में। अब हम मोटकी सुने त कहे हमार मिस्त्री वो भगावत हन। ए भैया, हे ई कुल टुकड़ी टुकड़ा बचे टूटा फूटा ना, तेका हमें दे दिया, लेहे जाबे, जोड़ जोड़ के लगाए देब अपने दरवाजा में, आखिर चिक्कन होइ जाए हमारो दरवाजा। ऐसन तो लगाए जात है, हम देखे न नाई रहे कबहूँ। हमार सबे का खड़बेहर खड़बेहर लाग बाटे, इहाँ आए के हाँकत है झूठ है, ऐसे चिपकाए देबे तबो चिक्कन होइ जाए। कबहूँ जाए मोटकी देखे, कहे हाई फाई बोलत रहिन, बटबो नाई की है को। ई टुकड़ा फुकड़ा जौन बचे भैया कुल दे दिया हमें, एके बोरम भर दिया झोलम लेहे जाबे। एक तो मुरबो न करे टूट जाए, नहीं तो मोर के चोराए लेत कतौ। जाए दे, बचे तो ले जाब, नहीं तो नहीं। इतना इतना छाँट देत हैं जवन खराब होइ जात काच काच के। ई कुल देखत हो, कौड़ो धइ दें तब ये सब आग बर जाए ताप लें, नहीं तो मारत हैं सत्यानाश करावत हैं, रुपये राण पानी की नहीं बहावत हैं। चलत है बनवाओ खियाओ अच्छे से मटन मच्छी, का करे कि हम इनकर नमौना और नमौनी खाई। ई घंटिया ना हरदम एहर ओहर, एहर ओहर लुक लुकात रहता है। एकर बाप एक्के बार पियला नदिया गड़ा, का जनी का बंटी घंटी नाम रख देबा, और कोनो नाम ना रहा। ए बंटी, बंटी। का मम्मी? का एहर ओहर लुकात है, 5 दिन से नहाए है, ये स्वेटर रे है। खेलत रहे। अच्छा, खेले से तोर पेट भरत का, त खाना वाना जिन खावा करे। और सुबह से कहाँ खाना दे हो भाई? एक लोटल चार तो ढोकसा था, वही संगे संगे लाई ले लेबा। खाए त पेट भर जाता, का खाना खाबा? खाता ने जाग बनाए त हाई दाल भात। और का बना दे या सोपा त पकवान तो है विदा। बहुत निक के है। नहाबे होबे ना का? आज घाम निकरा बा है। जड़ा त हम ना नहाबे। तोहरे और तोहरे बाप के हरदम जोड़ी मस्के रहे, हरदम जोड़ी मस्के रहे। बउराई जा है का तो न किराई जाबे। देख कितना ढील रेंगता है, चुअता है। तोहरा चुअत है। जबान लड़ौबा लियाई सोटा, आय? लियाई क्या कहीं? बहुत जबान लड़ावत है हरदम। बस एहर ओहर, एहर ओहर लोकत रहा, सबके दुआरे दुआरे छुछुआत रहा। और तू ही कहाँ नहा, तू मेकअप करके एकदम चिकन रोटा कर लेबू और जनाए कि नहाए हैं इन्हें। ज्यादा बोलत है का? हाँ? ढेर बोली निकलता है, लियाई क्या कहीं काट के? ज्यादा बउराई गया है यहाँ। जा भाग यहाँ से, कजनी की आवत। अरे छोटी, क्या कर रही हो? अरे दीदी, तू आई गयो, गोड़ रखत हई। खुश रहा, खुश रहा। और? अरे, हम अपने रोलिया से पूछी कि कहाँ है वो पतली वाली औरत जो आई थी पहली बार बात की, तो बोलती है, है। अरे, तुमको बीमारी लग गई थी क्या? हाँ दीदी, टीबी होइ गया रहा। अरे बाप रे, बाप रे, तब दूर ही रहना। का कहू? अरे, वो सबके होता है। हमारा कहे के मतलब कि कोई भी बीमार हो सकता है, मैं भी बीमार हो सकती हूँ। हाँ। ऐसे थोड़ी न है। ठीक हो गई ना अभी तो? हाँ, हाँ, सब कुछ ठीक बा। है, और तोहार हाल चाल कैसे बा? बहुत अच्छा है, मेरा हाल चाल तो बहुत अच्छा है। ऊब गई थी घर पे रह रह के अकेली, इसलिए मैं सोची चलूं बेटी किधर घूम आऊं, थोड़ा हाल चाल ले आऊं, थोड़ा जी आन मान हो जाएगा ना। अरे दीदी, उनका नाम तो बहुत सुनाता है गाँव में। अरे, अभी भी मिस्त्री लगा है, इतना बड़ा बंगला बना ली, कहाँ से सब खाइए पैसा आ गया बरी है? अब हम का जानी दीदी, हम तो अपने घरे दुआरे है, यो अपने घरे दुआरे हैं, हमसे उनसे नंबर दुई के धंधा करत हिन का? तब का ना, गांजा, बीड़ी, सिगरेट, दारू रोज आए, रोज बेचाए। एकर मनसेधुआ? तब का ना। तो केहू कंप्लेंट नाहीं कइ देत? केहू गाड़ी में दवाई ना आइबे है ये तरह। अब आए सबे पैसा दे दे तो उनके पैसा भरे के पड़े। तब इतना पैसवा ही लुटान बा, इतना इफराद भवा बा, तब का ना? लुटावता। दरवाजा लगावत, उहउ कन्नी का मखमले के बेड फैलावता, जैसे चिक्कन चिक्कन बेडा रहत होला रही वाला। सनमाइका। हाँ, मैका वाला लगवावता, बाप रे। हाँ, तब का नहीं है, कुल त लगवावते हैं, हमारे के देखत हुआ मड़हा मुड़ही। हाँ, दुलहिन तो हमहू बनवाए ले, तू काहे ना अपन? कहाँ से बनवाए ले? ई जितना चादर रहे, उतने ने गोड़ फैलाए, बेखे, इनकर बाप बा है आंटी बंटी के, हरदम पी पी लोटा रहे, तो कहाँ से बनवाए ले हम जाई कमाई? नाही दुलहिन, उहे त हमरा हाल बा, का बताई तोहसे। एक्के बेवड़ा मनसेधू बा, जौन बेटवा दू ठे कमात हन, तब हम केहू से बताइत नाई जानू। हाँ। अरे बैगिया रख दे, दा दीदी हम रख दे। नाही, बैगिया में पैसा 20 रुपया रखे है, उहो कौनो चोराए लेइहैं। हम अपन बैगिया ही बे छोड़त नाई है, छोड़ित नाई दुलहिन, जानू। अब मोटकी के देखत हऊ, इतना पैसा, इतना पैसा इफरात बा। अब हम कौन मुँह लगाई के माँगी, बड़ी बड़ी हाँकू देहे हई। अब हम माँगी कि 2-4 लाख देइ दे हमें, हमहू आपन बनाई लेई घर दुआर, त न दे मोटकी, निकरे न। तब कहे, अरे हमरे त इहे आवत है कि केहू से माँगे ना चाहे, हाथ ना फैलावे चाहे केहू का। लेकिन छोटका आपन बहिन हईन, अपने बहिनी के मदद कई देही त कौनो बेजाय बा का? का गैर हई हम? अरे दीदी, बड़ा नीक स्वेटर पहिने हऊ है। हम जाने थे तोहरे बहुत होए, त निकाल दा हम पहिने, अब तोर ससुरता हुआ है। एमे तो तोहार दुनौ हाथ आए जाए, तोहार हथवा ही इतना पातर पातर बाटइ, कैसे पहिन लेबू? तू सबेर आने परोसे के हऊ, तोहे कंप्लेंट कइ दे चाहत रहा, दारू बेचत हिन, गांजा बेचत हिन, कुल नोट इनकर गर्मी झर जाता है। हाँ, जब उतना हमरे बुद्धिया रहत तब न। अब तो बुद्धि देता ही। एक है 100 नंबर लगावा, खोद द खाली कि दारू बिचात है, इहाँ गांजा बिचात हमरे परोसे में, उन्होंने ही खुदे तलाशी करही। चला ठीक बा, जाई। ई तो गरीब हन, पनियो न पूछी ही राण, इनके दुआरे बैठे बेकार बाटे। दीदी उठ जाना, कबा खटोलवा टूट जाए, तेका पापा बहुत बिगड़ी है, तो जाता ही कपड़ा उतारी। अरे बहिनी, हम जात हई, हम इहाँ बैठे थोरउ आए है तोहरे दुआरे। दीदी उठ जा, तू खटोलवा टूट जाए, इनका राण के खटोलवा महंग बिचात है। बतावला ना कहीं हम आए इनके दुआरे, वो पर्स टांगे है, न दीदी खिया कुछ खाए, बिट्टी खिया कुछ खाए के मिला, न तो इनके राण के हियाँ पानी पिए के मिला। अब तक ले छुछुआते है, इससे अच्छा हम अपने घर ही रही होई तब, नहीं तो आए हैं यहाँ कुकुरिया से दौड़ी आए हैं। बाल्टीन बड़कवा देखा तब बंगला गाड़ी ई वो, अबे तक ले इनकर मटन नहीं बनता। आग लग जाए, आज ना मिले मटन तो हम चली जाब संझा लेके। बहू, ए बहू। का अम्मा? यहाँ आवा। का भवा अम्मा? का भवा का? आई बाई हमार दीदी, अबे तक उनका तू पानी दाना नाई पूछू। पानी दाना का दे गई हैं, अबे पड़ोसे बैठी हैं। चली गई सड़म्फा कोरी क्या? हाँ, उनका मित्र हैं न। हाँ, हमसे कहत रहन, "किधर है वो, मर गई कि जिंदा है, जाओ मिल लूं।" हम कहे, "जाओ मिल लो।" तो हम कहे, "चली जात लागत उहे चली गई।" हे जाए दीदी। दे गई हन मित्र खिए, उही पानी दाना पीही। तोहार दीदी ऐसे बचपने से हन का? नहीं रे, पहले निक रहीन, ओवर एक्टिंग करत हइन है, जनावत हइन आई गई हैं, जाने। और निमोना बनाए है तो कनिका मोना मोना करत हइन है। हाँ, कहत हइन, "मैं नमोना नहीं खाऊंगी।" हाँ, नमोना। हाँ, और जिंदगी भर उहे सागई भात, सागई भात खाहिन, आपन भुलाई गइहन। चलते कहन कहि देई दीदी से कि चला दीदी तोहरे हियाँ चली, 2 दिना रही, चला 2 दिना उही चाहे कोर्री कोर्री पिए के मार नहीं ही। हाँ, धाई धाई दिन हम चार दाई चाय पिए ही, भुखिया मराई जौने। नाश्ता कहबू बनवाना चाहिए पियाई देही। हाँ, सही मन करे ही चाहिए चलत है। जब भूख लागे चाय पी लो, जब कुछ होए चाय पी लो, उहे चाय, चाय, चाय। हम त जाब एक दिन में उबियाई जाब वहीं। मर जाबू को बियाई जाबू, यही तो तोहर गुबुर, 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 गुबुर मुँहे चलत है। अंदर जाए जाए नमकीन, नमकीन ढकोसत रहत हू। जाई चक्कर घरे में जाबू। त का अम्मा खाई पी ने? खा पिए उहे कहत ही, सहूर सीखे मेहरारू होइ गई हऊ। अबे लड़किया ही ना आई गई तोहरे अंदर से। बेटउआ तोहरवा खेला ताटई है बंटिया घंटिया के संग, हाँ? उहो करिया होइ जाए। त का करी? का करी? ओका बोलावा ताला बंद कर देत है ने। ए कान्हा! इन्हें तो कुटबई करे तबे सही रहत हैं। मारत तो कबो हमरे नाती के मारा जिन दुलरुआ है। एक कान्हा रहन, यशोदा के परेशान करे रहन, एक कान्हा यही हमई सबके परेशान करे हन। हाँ। इन्हें कि तोहे पढ़ी लिखी घरे में रही का उड़त है? बंटी के साथे खेलत त रहे। बंटी संगे तू घंटिए बजावत रहा, तोहे और कोनो काम ना आई बा है, पढ़ाई लिखाई ना होए। संझा के करब पढ़ाई लिखाई। कैसन संझा की? कहाँ लिखा बा संझा के पढ़ाई होए? हाँ। अब नहीं होई सकत। संझा के मिलिट्री पास कर लेबे, टेढ़ हो जाता है। शरीर देखा, अरे, अरे, करे, ओकरे इहाँ जात है, ऐसे रोगाई जाबे। टीबी ना हो धइले। हाय, कैसन रे टीबी हो जाए, ये कुल मनावा। हमार बेटवा खाए घोंघा, हाँ, हाँ। उ मैगी नाई खात, कहत है, "दादी, मुझे केचुआ जैसा लगता है, केचुआ जैसा लगता है।" कबहूँ आज तक चाउमीन नाई खाएस, ओका मेघा खियउबे, तै घोंघा खियउबे। तोहई कपार चढ़ाए के धरे हो, तो ला भोगा। भोगा। हाँ। हमरे नाती कैसे बोलबू ना, तो मारिन देब। नाती कैसे बोलबू? जा बेटा, पढ़ाई लिखाई करा। ठीक बा दादी। हाँ, जा। कापी किताब लेके बैठ जा। अब हाँ कुल पूछब तोसी। Noun, pronoun. संझा के का बने? नाउन बने। अरे, ऊ मुँहा से निकरि गए, संझक मटन बने। मटन? हाँ। तू तो छोड़ दे रहू ने। हम तो छोड़िन दे हई, ते एके बहिन आए ललात त बने न ओका बिना, एक पौवा मंगाई लिहू। अच्छा। चला ठीक बाटे। कहत हइन हम मटन खाबे, मटन खाब, भले घरे, अब जानत हउ आई हइन त मनई जहाँ जात है मेहमानी में, सोचबे करत है आइटम पाइटम खाए के मिले। हाँ, है चला कि नाई? ठीक बाटे, तब यही चूल्हा बहरे बनवाई दू। हाँ, बनवाई देबी ही, बनाई दिहू। हम बनाई दे? और के बनाए? हम बनाऊ? ना बनाउब सनाउब। काहे ना बनाउबू? हम बनउबे ना करबे मटन सटन। चला कह दे दीदी के बनाई ले, तू हाँ, तब अपन का ना? कुल तैयारी कइ दे दिहू। हाँ, यहीं दे देबे रोटी चावल, ई बहरे बनाई चुना के माथ धोए के धई दे, हम त माजब ओजब ना मटन के बर्तन सर्तन। दीदी आवत तब, दीदी या पानी दाना ना पियत है, तई तो पूरा गाँव घूमी आवत है। अरे बाप रे बाप रे, इसको ना साइड में रख देती हूँ चुराई के। जाएगी वैसे भी दुकान दुकान दिखाएगी किधर मिलता है इसमें का, इसमें में भी लेगी। और ऐसा पर्स में भी नहीं आ सकती, नहीं तो टूट जाएगा। बेटी पूछेगी तो क्या बोलूँगी, चुरा लेती हूँ। अब रची आराम कर लूँ। अरे बाप रे बाप, इसके इधर तो गादी है, मेरे इधर तो तख्ता पे गादी भी नहीं थी, कमर दुखता था साला। इतना बड़ा बेड, बाप रे, चार चार पाँच पाँच जन सोएंगे इस पे तो। इतना चमका था, कहाँ से मंगाए इस कुल महंगा महंगा, एकदम चमक रहा है पर्दा बिर्दा, इतना फूल उल लगाई है, अलमारी में सजाई है, कितना बढ़िया घर बनवाई है। मटनमा बन गए दुलहिन। आग लागोन करे मटनवा, मटनवा पतोहिए जो, देख कुकुरिये कहाँ गई, उही काट के गिराइए। अरे मोरे माई हो, भवानी के भक्कड़ जाई, कुछ खाओ को ना मिलता। गई इन्हन बहरी चली देखी थे, कुछ होई मरबई करी सरवा, भूख के मारा पेट लपचा भवा बा। कहत हइन कुछ नाइन, कुछ नाइन, जरा बेन के धुआं फूटा बा। हम जाना ले न लेबै। एक तो दाँत भाड़ नाइन कि चबाई लेई। चलते डब्बे खाबै, बिस्कुटवा कन्नी कहाँ चोराइ देहेस। है तेरी के ठोरे ठोरा के चबाए, लावा हो त मसक देत, बिस्कुटवा कन्नी कहाँ धइ देहेस। रड़वा। राड़ के बिटिया कुल चोरा चोरा धरे हन, खियावत नाई हन। इम्मे का बा? के बावत ना। ई का ह बहिनी, दवाई जैसे? साबुन है का? जाए दे तू, एका कन्नी का होत है? अरे हे, या बिस्कुटवा धरे बा। दीदी। केहू आवत का? दीदी, दीदी, चिल्लात हईन। खात रहब धीरे धीरे, राने परोसे। चलत हई ओढ़ के खाबै ही मजे से, जानू न पइहीं चुप्पे चुप्पे। मटनवा बना दुलहिन, आग लाग जाए, कवन बीरबल के खिचड़ी बनवो ताहत गऊ। हे, ओम्मे का बा? सोने के डिब्बा धरा बा। देखी तनी का बा। धत तेरे की। अरे राम हो, काजू बादाम धरे बा। अरे बाप रे, किशमिश। इनमें कुछ नाहीं बा। ये भरा बा। चुरा ले। दीदी। का सोवत है, सोवे दे। थोड़ से खा लेई, भूख लाग बा, एकरे बाद तब देखा जाए। रच रच का खाई, एक जाके मार देत है, गप्प से गलता जाबे करे। दीदी। जड़ा त सोवत आई रे, मटनवा बना तोर, बोलाए तब। सोवत हू का दीदी? दीदी। क्यों रे?